देखा है पहली बार पतोहिया की आंखों में प्यार। और काका? ठीक है बच्चा। आजकल इतना टेंशन में तू रहत हा, जब से काकी चली गई हैं, हमसे देख नहीं जात काका ई। अरे अब टेंशन में जियइन के परी, एक सहारा रही ही उन्हीं काकी तोहरे, आधे में छोड़ के चली गई। केका देख के जी, केकरे सहारे जीवन बिताई या? बतावा, इतना जून भया है, 12 बज गए, अबे अन्न के दाना एक नहीं गा मुँह में। आय? काका, टेंशन लेहे से का काकी आइ जइहें का? अरे बचई, अब आए तो ना जइहें, वो तो हमहू के पता बारे, लेकिन एक मोह माया या लपटियान यहाँ छूटे के नाम नहीं ले। दे काका, तू अबे कौनो जवान जहीर से कम हा का? हाँ, तोहार पतोहू खुद रानी मुखर्जी है। अरे अब पतोहिया रानी मुखर्जी बा, लेकिन सार बेटौना एकदम डाउट है। अब मैं मार के निपोर देई। दे काका, तू खाली वही में आपन जिए के सहारा ढूंढा बस। हाँ? तनी के नजर उठाए के देखा। अरे नजर उठा के देखे में पतोहिया मुँह पे मारी चप्पले से। दे काका, तू अपने मन का इतना ना मारा अबे। हाँ? अबे तू जवान हा। अरे जवान तो ठीक है, हम खुदे सहारा एक दिन सोचत रहे यार। काका, तू बहरे ना रहवा करा। हाँ। बेटौना तोहार वैसे बहेल्ला के तरह घूमत रहा था, घरे में उठा बैठा करा। अरे घरे में उठे बैठे के नाही सार, वही कतौ घूमत है, बाकी हमेशा यही खाली मेहररुआ तकबे करत हूँ, समझा? काका, ओका तनी के अपनियावा, वैसे मेहरारू दोनों में नहीं जमत। आय? चल ठीक बा, बस यही तब देखब हम, जाना? अबे बहुत उमर यह है काका तोहार, तू कहे इतना अपने मन का मार देहे हा बहिने? हाँ रे, बस तो ठीक बताए। तोहका कौनो चीज के कमी है का काका? अरे वो ठीक है, लेकिन तोहरे का नहीं ना? बड़ी देर लागत बचे सब चीज से। अरे काका, हिम्मत बांधा, हिम्मत। हाँ? हिम्मत से सब कुछ होइ जात है। चल ठीक बा तब। अबे तोहसे बूढ़ बूढ़ ले आवत है नई नई। आहा, उन्हन सारन कैसे पाई जात है? तब बच्चा, यानी हम ही कहत है, मौका सुमौका अगर हमार बेटौना से लड़ाई होए लगी ना, तो हम जीत न पाइब रे। दे काका, तोहका हम एक दिमाग बताई, वही के लैला बस। हाँ? हाँ, बताओ। काका, हमरे साथे अपने बेटौना के साइड पे भेजा काम पे। अच्छा, हाँ। सारा दिन तो काम पे रही, दुई पैसा उबऊ करी। नहीं, नहीं, ठीक बा, ठीक बा, बतैया ने एकदम मस्त बताया है, अब हमार बातें खुल गया है अब दिमाग। तोहरो काम बन जाई। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा, ठीक बा, तू चला त हम ओकर जाना, बेटौना के भेजी तोरे सथवा। और जब पतोहिया अपनाए लेबे ना काका, तो खुदे बेटौना के बहे आए रहे। हाँ, तब ठीक बा, जाना, चला हम उनका भेजे तही के ससुर का। हम चलत ही काका। हाँ, ठीक बा, ठीक बा, जाना ले अपन एका पकड़। हाँ, छड़िया दे दे, नहीं हम चलब कैसे? कहाँ? ए पतोहिया, पतोहिया, कहाँ गए रे? हाँ बाबू, का भा? अरे बैठ तो बताए, अब खड़े खड़े ऐसे सुनबे का? हाँ, बतावा। आई खटियो बैठ ने, का भुइयां में बैठी है? नहीं, ठीक है बाबू। अरे नहीं, बैठ, बैठ, खटियो बैठ ना, केहू देखत थोड़ी है। हाँ, तो कहा थे धोतिया उतिया पसारे कि नहीं हमार? नहीं बाबू, हमार मन नहीं कहत रहने। आय, का भा? बाबू, पेट पिरात है। यार, पेट वेट पिरात है तो रहा दे, जाने, बहाव सब धोती सोती जानी मुँह, अब की पेंशन के पैसा आई दे दे, जाए हमरे खातिर नीक के लुंगी ले आए दे, ठीक? ठीक है। अब देखी पेटवा कहाँ पिरात है। तू का देखबे बाबू, डॉक्टर का दे, डॉक्टर देखी, तू देखबे। अरे डॉक्टर सार खवाओ पियाओ पहिराओ थे जौन देखी है, हैं? हम सब इतना मेहनत करके खवाई पियाई सब नहीं देख पाऊ। जब देखी हमका मालूम बा तीन चार रकम पेट पिरात है। देखा? हाँ, तो सबसे पहले पेट पिरात की तो केहू के गदेला रहत ही। हाँ। और दूसरका नंबर रहत कि जो पथरी सथरी होई गए। हाँ। आए? और तीसरका नंबर तो हमका पता नहीं ना, चौथवा मेन बा बहाना वाला। तो बाबू हमार तीसरकवा पिराता। अरे तीसरका के बारे में तो हमका पता ही नहीं ना। चल जाए दे, हम ही कहत रहे। हाँ। कि आउ सट के बैठ। अरे सही है बाबू, कितना सटी। अरे नाही, हम ठंडी के महीना है, तनी अच्छी मिलत है। हाँ। तो अब जैसे अब बूढ़ा नहीं है। हाँ। तो अब पेंशन वेंशन के पैसा तू ही अपन सब देखभाल करी, अपन जौन होई। तो हमार तनी मनी ख्याल रखे जाए बात। सही बताओ बाबू। हाँ, अब ओका बहेला सारे कह दे, कतौ जाए कमाए, काम धंधा लगाए ले, पेंशन के भरोसे कइ दे चलबा बतावा। कहूँ सार कमाए धमाए नहीं जाए, खाली तोहई ताकत रहत बा इसके घर में। तो तू कहा ना बाबू, हमार कहा कहा करत है ना? नहीं, कोई कहा पर ज्यादा करी सार जाने। ठीक है, आवे दा कहा बहन फिर। गेंदवा वेंदवा रख दे कायदे से, कल चले का फिर। अब बाबू, तू जमा वहाँ का? हम कहाँ जाब रे? अब कोई कहाँ गए रहे? दौड़ी उड़ी नाच के आए गया? ला पतोहू ने खाना उना नहीं दे जाने। हाँ बाबू, भूख बहुत तेज लागी है। भूख बहुत तेज लागी है, सारे खाना पीना ना मिली। पहले तो ये बताओ कहाँ गए रहे? मैच खेले गए रहे। मैच खेले गए रहे, साथ बड़का महेंद्र सिंह धोनी बना हा। अरे बाबू, कहते हैं बिना हमरे मैचे ना जीत पाते ना। तू बड़का उखाड़ू जी ना, पहले जा निर्देश है, काम पता कहीं किया कायदे से। वो साइट पे कहाँ जात काम पे, वही साथे जा, 300 रुपया मिले दिन भरे के, जा। तो बाबू, खाना पीना खा ली तो जाएगी, बिना खाए जाई? खाली पेट गया ससुर, मैच खेल के जैसे आया है वैसे जा, खाली पेट काम में भाग, चला जा। हमसे खाली पेट काम ना है, हमरे रानी मुखर्जी कहाँ बाटे, हमरे जाते ले ले। वो हम हिर के दिन है यहाँ, यहाँ हरामखोर सारे, तोहका हम अपने पेंशन भरोसे कब तक जियाउ? काम पे जा, 300 रुपया कमाए के आए, ओकरे बाद खाना मिली, नहीं हम उठा लेब लाठी तो मार मार सोच के देबै, हमार दिमाग सना गा दूसरे चीज में। बाबू हमरे कैसे गड़बड़ाए गया है यार, अबे तक तो एकदम उदास बैठा रहे, कौनो चीज में सनक गा है कहत हैं। भुनभुनावे तो मारब सारे तोहार भाग लाठी हड्डी टूट जाई तोहरी ऐसी तैसी में। गा सार। जाए दे। चली हम। देखा है पहली बार पतोहिया की आंखों में प्यार। दिलबर तुझे मिलने को बेटवा को भेजा काम पर। हैं? अब बेटवा तोहार जान जाई तो मार मार तोका भेज देई ऊपर। टन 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 टन। हाँ? बाबू, तू एकदम बौराए गा हा। बौराए नहीं, एकदम जवान हो गए, हम फरे वाला है। फरे वाला नहीं, अम्मी हुआँ नरक से देखत होंगे तोका ना, तो लोग कहते एकदम पगलाए गा है बुढ़वा। अरे पगला नहीं, हम नरक वाला कमवे करब, जब नरक में गया है ना तो हम नहू नरक में जाब ना। हट जा, हम मारब झाड़ू तोका। अरे हे पतोहिया है, अरे हियाँ आ। कस हो, कैसे लटपटात आवत हा? हाँ यार बाबू, हमरे बिना खाए पिए काम पे भेज दे हैं यहाँ। खायन पियन नाही, जबरदस्ती भेजे होइहें तोहका। हाँ यार, तोहका कैसे मालूम? तोरे बाबू के पेंशन आवत है ना? हाँ। तो तोहका कौन जरूरी है हियाँ आउ काम करब? हाँ यार। असली राज तो हम जानत ही। का भा? बैठा तो तोहका बताई। बतावा यार। यार, तू अपने घरे गाँव के है, एके लिए बताइ देत ही। हाँ। बुरा न लागे। नाही यार, काहे बुरा लागी? हाँ, तोहरे बाबू के नीयत सही नहीं ना। नाही यार, मेरे बाबू का खराबी है? तोहार मेहरारू गाँव उपरिया है। हाँ। देखे में एकदम रानी मुखर्जी दिखात है। हाँ, आहे तो भाई। और तोहरे बाबू के नीयत तोह पे डोलत ही है भाई। हम अपने आँखी देख के आवत ही, और तोहका नहीं न विश्वास तो चल के दिखाई दी। आजे देखे है, यही बरे तोहरे बाबू हियाँ काम पे भेजे हैं, नहीं आज ताई नहीं कहन, कहन कि पेंसिल में काम चल जाई, और चल के देख ले अपने आँखी। हाँ, चला यार, हमरे बाबू ऐसे थोड़ी हैं, चला। चला यार, चलबे का, कौनो हमें दबी दबा है का? रहा सारे, अब समझ में आई, खूब मेहरारू के बखान करत रहे। हे पतोहिया हे। बाबू बहन काहे तो जौन घूंचा मारा तो मुँहे में खून गिरी, बता दे तो काम, कब से परेशान करे हमका तू। अरे तू हमका ऐसे प्यार से मार दे, हम भक्क से गिर पड़बे भुइयां में। चल, चल, दिखाई तोका, हाँ। देख, देख। पतोहिया रे, सुन तो। बाबू, हट जा, बता दे, ला पहले अच्छा गोड़ में जाओ, बाबू। हाँ, हाँ, लाओ गोड़ में एक हमीन देते हैं। ए बाबू! ई कहाँ सारे इधर आ गया? तोकर कामे भेजे रहे सारे, कहाँ चलाए बे? मेहरारू से एक फिर डीजे तो नहीं लाग जाएंगे, चोर सारे चला आया भाग के। ए फतई! फतई, बाप के नाम ले सारे, हाँ? ए बाबू, अम्मा के मरे जुम्मा जुम्मा 4 दिन नहीं भवा, तोहार नीयत इतनी खराब गया है, सब हम देखे इठिया। कौन अम्मा ये? अम्मा के नहीं जानता तू, रुक जा, तोका अम्मा लगे भेजत है। हाँ, अरे, हाँ, कहाँ चले है? बापे के नहीं मार जात लाते उठे से। मरे के सारे इनका यही लाए हैं। मार, मार। हाँ? अरे, अरे। कुलो मार। अरे, कट्टवा लेके आए, तोका हम अम्मा लगे भेजत है। अरे सार, हमरे पेंशन खाए के हमारी तोरा से तोहरे से जैसी में। हाँ? अरे दादा, का हो? तोहार लड़कवा कैसे है यार? दुई फलुआ मारिस नहीं चला है हुआँ दुई पलरा बहाए के। अरे तो बहाए चला, तू कहाँ रहा? का दादा, तोहार लड़का ऐसा है, हुआँ कहे दिन भर कैले, कैले, तोका पैसा मिल जाई संझक दिहाड़ी। उ कहा हमार मेहरारू बिना मने नहीं लागत है। मेहरारू बिना नहीं सार, मार खाए बिना तू। अरे भैया, यही कट्टा लेके आया है। अरे दादा, तोहार वही तरह सहूर है यार, पतोहू के साथ इस तरह करे चाही तोका? ए, मार, मार, आउ, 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 मारी। जा अम्मा लगे तुम अब।